मान लिया यूपी वालन के तो कैसो चल जाए लकड़ी कंडा से काम, पर शहर वालन के कैसे बिना गैसे के चले काम? अच्छा जी, ऐसा है क्या? हाँ तो लिया खात जा सब जने पहिले खट्टी मीठी इमली के टाफी, तो तहार सबके स्वागत करे अवधी के सौरभ देहाती। क्या बात है सर, क्या बात है सर। पता नहीं कैसे कैसे हम दियत रहे थे हमेशा पोज, और इंडिया मा गैस मिला भइगा सबका पहाड़। गैस एजेंसी वालन के होइ जात बाटे हालत खराब, काहे से सुबेरेन सुबेरेन 100-200 जने जात हाँ लाग लाइन मा। अभी मजा आएगा ना भिड़ू। ताव लड़ाई हुअत बाटे दूसरे दूसरे देश से, पर पता नहीं काहे प्रभाव पड़त बाटे अपने यूपी में, और गैस के साथ साथ पेट्रोलो की रेट छुअत बाटे आसमान में। मजा नहीं आ रहा। जेहका जेहका अबे गैस मिल जात बाटे, उ यूज करे सोच समझ के, काहे से आगे आशा नहीं बाटे गैस मिले के। अच्छा जी, ऐसा है क्या? बताओ, अत्ती दुपहरिया में कैसो कैसो हम बनावत बाटे ब्लॉग, तो तुहू सबका चाही कइ दिए जा खुल के सपोर्ट। बात तो सही है।